अब के दुलहिन, ए भैया, अब के दुलहिन, ए बाबू, अब के दुलहिन। कि उठई रोजे 8 बजवा, अब के दुलहिन। सोई है टंगरी पसार के। डेली के नियम होइ गया बा, 8 बजे उठिहैं, उठिहैं तो मुझे चाय बनाओ, मुझे ये करो, मुझे वो करो, चाय पीहीं। तू देखत तो नाहीं बे? हाँ? लपस माथ धोइ लेई, चली चाय वाय बनाई, नाहीं तो वहाँ गरमाए। तू जावत तो नाहीं बे? का भैया, तार मेहरुआ कहाँ गई? तू बर्तन माजत है? अरे भौजी, वो ओकरे थोड़ा ना बुखार भवे ना, नौकरी बा। अरे, अरे, तोरे मेहरुआ के सब जानत केतना ओकरे बुखार भवा बा। 10 बजे सोई के उठत, ओकरे बुखार भवा बा है। तू भौजी ऐसे बोलत हो, 10 बजे ना सोई के उठत, उ रोज ना, रोज 6 बजे उठत है। आज ओकरे बुखार भरा है ना, रात से एक नते ओलरी बा, समझी? अरे, अरे, ओकर कुल सब जानत है, बहुत दइए आई देखी तोहिन मुनियारे उठ के माज लेबा, देखत है कोहिरा परी बा है, माज रहा है तू बर्तन। तो अनियारे अनियारे माज लेई। अच्छा चला भौजी, तुहूँ बहुत झरगर ना आई हो कि 6 बजे उठ जात हो। अरे तोहिन मन बरवत है ओकर, और का मजबा आगे पछताबा। तो चुप मार के जाबू कि नहीं? सबेरे उठ के कुकुरियन नहीं लुकाए लगबू और आगे दूसरे के निनारा बतिया। निनारा जा बती जा आगे, बोला जी नहीं। अरे बाप रे, हमार पतोह हैं 6 बजे रे का 4 बजे भोरे से उठ के काम करे लागत ही। तोरे मेहरारू मतिन ना आई है। कहत है भौजी, तू जातू ना अगवा, देखतू दूसर दुआर। अरे जात है, मगर तोरे मतिन मनसेधू ना आई देखे। हाँ, जा। हाँ, सबके पतोहन 4-5 बजे उठ के काम करे लगे, तोरे मेहरारू मतिन केहू बटबे नहीं हमार करे। मेहरारू सब में से अलग बा, समझू? जा, जा, हटा, जा। काऊ अलग बा है? तू जाबू कि यहाँ बहस करबू? जा। अरे तोहे देख के बड़ा माया लागत, बर्तनवा माजत है। बर्तनवा माजत है? भौजी, हम अरे, अरे, राहत, राहत, मारा जी, हम जात है। जा, जा। हाँ। जा। आए हैं, इनकर मेहर ऐसे ही बा है, कब मेहर एक छुपावत है। हाँ, जा। अब होए। सही कहा बा। कुल होत यही के नाते। सोई बना, यही वहाँ इंग्लिश बोली, "मुझे कॉफी चाहिए, मुझे चाय चाहिए, मुझे ये चाहिए, मुझे वो चाहिए।" तोहे गंगा जी के जल पियाई देबे। टेंशन नहीं लिहू तू। सबेरवा जौन मजवावत धोवावत हो, वैसे बेइज्जती करवावत हो ने, तो हम बताउब अच्छी तरह से। उठा तू आज, उठ के आवा, तब हम तोहे बताई थे ना, माजत है ना, तब हम बतावत है। तू थाने हो जौन रोज डेली, डेली ऐसे बर्तन धोई माजी तब ना, इतना जरा, अरे मोरे माई, इतना जरा जरा माजत माजत हमहू मजा जब लागत है। कुल यही के नाते होत है, यही के नाते। उठइहैं इनका तब हम बतावत हई ना, उठइहैं, सोई के उठइहैं। बहुत तेज ठंड लग रही है। बाप रे बाप, इतना तेज घाम, ठंड लगती है। क्या हुआ? देखो, बर्तन उर्तन धुल लिए हैं कि नहीं, कॉफी अभी बना कि नहीं, पता नहीं कि 7-8 बज चुका है, अभी इनका काम हुआ कि नहीं। कहते हैं भोर में उठकर काम कर लिया करो, तो पता नहीं क्या करते हैं। चल रहे हैं देखने ना, इतनी तेज ठंड लग रही है यहाँ पर, बहुत तेज ठंड लग रही है। जाओ, इतना चिक्कन मार देत है कि ना, गाँव वाले सुंघी कहीं, "अरे वाह, का लोटा महक है, क्या स्माइल है, क्या स्माइल है इसका।" दर, दर, दर। क्यों रे? हाँ, कुकुरिया लगा, कुकुरिया हूँ मैं। हम सोचे ना कुकुर ही आए कि नहीं, हमका सूंघत है, ऐसे करत है। क्या क्या माजे हो अभी? सारा बर्तन भी नहीं धुले हो तुम। क्या कर रहे थे अभी तक? यही तो कर रहे हैं। यही क्या धुले हो? अभी कुछ तो धुले ही नहीं हो। तो धोवत ही, काहे चिल्लात हुआ? का भवा? अभी तक बर्तन नहीं धुले हो, मैं कॉफी कब पीऊंगी? तो धोते ही थे। धो रहे हैं। आपको 4 ही बजे उठ कर सारा काम कर लेना चाहिए था ना, आपको तक कॉफी बन जाना चाहिए था ना। 4 बजे उठ के काम कर ले, अपने तो चढ़ाए ले आओ जाकिट, ठंडी नहीं लागत का? इतना तेज ठंड लग रही है, चढ़ाएंगे नहीं तुमको, रखे यहाँ ठंड लग रही है, कान भी बांधे हो यहाँ पर। हाँ, स्वेटर भी नहीं पहने हो। हम मनई नहीं हूँ सही ने, हमरे नहीं करा। चिल्लाते हो इतना। तो करत है। पता नहीं कैसे कर रहे हो, अभी तक सारा काम ही नहीं हुआ है आपका। कर रहे हैं तबे चिल्लाने आ गई, माज रहे हैं तब भी देखो या। क्यों रे? मेरे को छोड़ दो उसको। कुल देखात रहे कि देखा साफ भवा कि नहीं सही, देखा। हाँ, हमें नहीं आता है बूसी से मांजने, मांजो तुम। तभी तो बोल रहे ना, गैस भरा दो, गैस भरा। वो देखो कितना जला है, बहुत अच्छा है, अच्छा बनाना, तब मजा आएगा आपको। जराए के धरे है उन्हें। हमें नहीं मांजना है तो क्या करेंगे? सुलगा देंगे। नहीं, तोहे माजे ना आवा, तोहे ना खाली हुरई आवत है एक थरिया। और क्या, मैं चूल्हे पर नहीं बनाई हूँ, समझे? बनाई हूँ मगर मांजी नहीं हूँ। माजे बिनु तोहार माई बनवत रही, माज के बनाए के धई देत रही तो तोहार बाबू माजत रहे ना। हाँ। हाँ। बहुत बोल रहे हो क्या तुम? नहीं, वैसे हम कहत रहे, जैसे तोहार कहा के मतलब तू जैसे कहत हऊ कि हमें माजने नहीं आता। चलो शांत रहो और बहुत जल्दी धो पहले उसको, जाओ कॉफी बना कर लेकर आओ, तब उसको मांजना। तो टोपवा में तो बने। हाँ, तो टोप मांज कर लेकर जाओ, पहले कॉफी बना कर लेकर आओ, तब सारा बर्तन तब आकर मांजना। माजत है, चिल्ला मत, जात है, बनावत है। मैं कब कॉफी पीऊंगी? तुम्हें समझ में नहीं आ रहा है क्या? कब से बोल रही हूँ मैं। तो जात है ना। जात है ना, जात है ना। चिल्लाए लगे ही सबेरवा माजत है। भगवान, जिंदगिया हमार तो एकदम नरक होइ गया बाटे, का बताई। बल्कि बियाह न के होइत, रंडुए रहा होइत, तब सही रहा हो। तो किस लिए शादी कर लिए? शादी कइले है, शादी कइले है, बर्तन माजे भी तो शादी कइले है। क्यों रे? बर्तन माजे तब बर्तन माजने के लिए शादी कर लिए हो। और केहू का आदमी माजत है बर्तन, जैसे तू हो। कबू हम लाखों में एक है, एक पीस माई हमार बनाए हैं। लाखों में एक तो हबे करी हम का। क्यों रे? हाँ, लाखों में एक हो। तो कलिए ना, कहत है ना, तोहाँ जैसे छछंदरी से मिलत रहे। क्यों रे? ज्यादा नहीं बोल रहे हो, अभी यहीं ढकेल देंगे, ज्यादा बोलोगे। हम ज्यादा ना बोली, हम रच्चा ही बोली थे, लेकिन ठीक बोली थे, समझो। बोलते हो ठीक की। हाँ। कट जाएगा मांजते मांजते ऐसे। कब का धुल रहे हो? पकड़ा। हम नहीं पकड़ेंगे, पकड़ लो, रख दो कहीं पर उसको। रख देत है। उसी में रख के दे, फिर जूठ होगा, फिर मांजो उसको। इतना फचाई से तो हम ना माज पाओ। तो उसी में जूठ बर्तन में रख दे, जूठ नहीं जुठवा के कर, तोहरे तो है जुठवा। जुठवा मारे, उसको फिर धो लो ना। अब बर्तने में खाना वाना ना बने। गड़हा खन दे वही में खाओ। क्यों रे? खाना दे दे खाओ, जब तू बर्तन न माज पाबू अपन, हम माज माज तोहे दे। खाना। हाँ, हम खाब। वही गड्ढे में खाओगे? हाँ, हम खाई लेबे। बर्तन माजे से तो अच्छा रहे ना। हम नहीं खा पाएंगे। हाँ, तो मत खाओ तू। कैसे तुम बोल रहे हो यार? चला, चला, मजा आई गया। ये मजा आई गया? हाँ, मजा आई गया। कहाँ पर अभी धुला है ये? हाँ, छूट गया है, चलो। जा, मजा आई गया, हम कॉफी बना के लेके आवत ही, जा। जाए हम? हाँ, जा। और जल्दी से कॉफी बना कर लेकर हाँ, हाँ, जा, जा, जा। कितना टाइम लगेगा बनाने में? आधा घंटा। क्या? तो हिल के जा, बनाओ क्या हमने? हिल के जा कॉफी में। अभी तुम कॉफी बनाने में आधा घंटा लगाओगे? और कितना समय लगेगा? उसमें उबलेगा, दूध डालेंगे, चीनी डालेंगे, शक्कर डालेंगे, जो डालना है डालेंगे। थोड़ा थोड़ा जहर डाल देबे। क्या बोले? कहा था तो मधु और मधु डाल देबे। जल्दी जल्दी खराब खराब ई कुल ना पकड़े तोहरे। हमें तो और कुछ सुनाई दिया है। नहीं, कुछ नहीं। जा, तू जा, तू जा, हम बना के लेके आवत ही। उस दिन की तरह प्याज और लहसुन वगैरह वगैरह चीज मत डालना तो। हाँ, ना डालब, तू जा, तू जा, नहीं रे, सीत मार दे ना, या ठंडी बहुत लागत है। का मार दे? सीत, सीत, तू ना जान पे वो सीत के कहते हैं, ओस मार दे, ओस। जाए तो हम। हाँ, तू जा, तू जा, हम जाए सोए? हाँ, तू जा सोवा, तू जा सोवा, हम बना के लेके आवत है, जा। ठीक है, जितना जल्दी हो सके कॉफी बना कर हाँ, जा, जा। हाँ, जा, तू सोवा, सोवा, जा, जा। फरमाइश करे चली गई ही, कॉफी चाहिए, ये चाहिए, ये चाहिए। ना तोहर हम जहर डाल पिया दे, तो तुम्हें बताई क्या? चाय पिए आई हैं, इंग्लिश बोलत हैं। क्या कर रहे हो? बर्तन माज रहे हो? तोहर मुहवा माज देब, तू जान लिहू। आवा, तोहर मुहवा न माज दे, तो बताए जो तोहे गड़हा खन देब ना, वही में नाई देब, नादी की नाई है ना, वही में खाऊ तू, मजा आयु के ना पड़े। हम बताए देत है। चली अबू सवेरवा 8 बजे उठबू, सोई के नहीं, हम फरमाइश करबू। तू आज गड़हा में खाबू, बताए देत है। नाई तो नाई कहते, तू जा, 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 जा। चली माजी ले और जल्दी से जाई, दे दी बनाए के और जल्दी लेकर आओ कॉफी। हाँ, ठीक बा, जा, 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 जा।